कैसे आया हो? अरे भैया, चल के आए पैदल। ना, हियाँ हमरे दुआरे तोहका का जरूरत है आवे? अरे भैया, बोलचाबर सुने क्या है? दुआरे बैठा जिन लिया। का बतिया? ये हमें एक मनई है। सोबे करबे? का हुआ? देरनिया लउबे डउबे खेतवा में कि नाही? हाँ, तो आवे तो हइये है, नहीं लेट होइ जाए। तो लेट तो होइ जाए। सोवत हा आराम से, तोका कोनो चिंता ही नहीं रहत। ओ दुइ जने घूमत हा, उनसे नहीं कह सकतू, हमहिन के जब देखा तब जौन आते। अब तोका कौन बेरन लगे के हवा, दुइ जने का जाना है? सोवत हा, सोवत हा, तोका हमार सोउब ज्यादा नजर आवत है। हर साल बदलत रहत जा, कतौ एका लावे, कतौ ओका, कतौ बासमती। कि तो बताए रहो कि ना, इहे ला मंगावे के, हम मंगाई ली। अपना के जौन ते जौन लगावा, कुछ लगा दे, 1.5 बीघा जौन में पैदावार ज्यादा हो। 1 बीघा खाए बरे अपन अलग लगावा, भले पैदावार कम हो, लेकिन चाउर अच्छा हो चाहिए। अच्छा। हाँ। तो ला लिया। हाँ, लावे के बा। अब देखा, कवन लाई है, सोचत है। हाइब्रिडवा के लाई ले, जौन बेचे के है। हाइब्रिडवा के, हाँ, वो ज्यादा पैदावार। हमरो लिया दे भैया, में डाल दे है। बैठ माई। हमरो बेरनिया लिया के डाल दे वही में। आपन बेरन अलगे डाबा तू। काहे का? हम अपने न डाऊ अब की। कैसे न डाऊ? ऐसे न के न डाऊ। तू हमार खेतवा छोड़ दे। केस खेतवा छोड़ देब काहे का? हाँ। अपन अलगे लगावा। अलगे लगावा, अलगे लगावा, इतना इनके संताप रहत है। हम न लगाउब, अब की न डावे देब। काहे के न डावे देब? बेरन लाया जिन इनके बस अपन लगा के डाल देंगे। का भा, काहे बिना? ऐसे का? ऐसे का? ये नहीं कि राज चले। लात का? हाँ, पायरा तोहरे राज चले। बेच लेती, भूसा बेच लेती, हमरे गोरू को ना दे सकती? हम कहत हई तोहरे गोरू को हम सब दे देई, तोका सब दे देई, तो हमार खर्चा कहाँ से चले? बेची न हम। और जौन हम मेहनतिया करी, सब केहू लपटियाई के। सब केहू मेहनतिया कर सकत, के करे में हमरे में तो खा दिया, हाँ? हाँ, वो खेतवा दे दी है, जाना इनका कमा अरे, तो तू हमका खेतवा दे दिया, कुछ दिन करा। हम कहाँ दे दी खेतवा? तो हम कहाँ दे दी? बस करा, कि चाहिन जिन करा, करा सब। चाहिन जिन करा। तू ही ने का बढ़ाए यहाँ। तू ही ने का बढ़ाए यहाँ। तो हमार खेत छोड़ दे, हमार जिन जोते बो, जाओ आन के जोतबो। का करबू तू लइके खेतवा? का करबू? ले चाहे जो, ई कैसे हमसे जवाब करे? तै बढ़ाए है। खेत ना छोड़ब, बियही के आए, यही बहुत तू आया, बताओ। यही न सी, यही हम, यही भी, यही नहीं भाई, छोड़ब खेत। हाँ, बियह के आए हैं तो हमका मूड़ी ले है। एक रोटी तोसी मतलब आ रहत हुआ रहने, घरे से निकलवा दे तोका। ए, तनी सा दे रे रे। हाँ, निकलवा दे। हमार तो बन चुकी निशान के देखा। अच्छा, बस करो, हाँ। हम कहत हई तू दुइ जनी। तहिन बढ़ाए, तहिन बढ़ाए। का बढ़ाए यही? एकर रोक नहीं सकता, हमार बेरन तय डाली के आ। रुक जा पहले, रुक जा। का रुक जा? बताओ का रुकी? बतिया सुनबू हमार? ना सुनब। ना सुनबू, जिन सुना जा। बेरन डाल, धान लगाओ। तो जब सुनबे न करबू तब कहाँ से बेरन डाई? ए धान लगावत हैं, जानन के सहेजत यहाँ। हमार कहे के मतलब ई है हाँ। कि तोहका हम कहत हई एक रोटी खाए से, कपड़ा से मतलब है, तू का करे बिना खोपड़ी बवाल पाले आ, बेरन डावा, धान लगावा, आखिर सब कुछ करे के पड़ता हमइन सबे का, काटे, पीटे, ओका दामे, मारे, धान पीट के ओका दरावे तक का, बस ओका धराइन बरे यहाँ। ये तो नन दोनों के बात, ये धराइन जिन, ए बैठी रहे हाथ बटोरे। जिन बैठा खेते बारी वैसे टहर घूम सका, तू का जरूरत है तोका जौन ते 1 बीघा हमारे अलगे रहे, का मतलब है? अलगे रहे। ना, रहे अलगे रहे। दई दे सब हमका पूरा। तोका दराज दे दे बोरिया धान, खाओ चाउर। ये बोरिया का तो मांगते नहीं का रे? ले, इनके जबरदस्ती देखा। ले तो सब ले। ना चाहूँ भाग हमारे खेत से। बेरन इनके ना लावे के है, बस ये हम जानी बस। धान हमार बेरन नहीं आए तो हम खेते में हिले न देब तो का। रुक जा पहले, खेते में का नहीं ले देबू? नहीं ले देब। नाव गाँव हमारे तक के यही। काहे? हमरे नाव नान का के? नहीं। अरे तू का जनबू गया कबो जौन ते तहसील कचेरी? हम तो सुना पहले, सुना पहले। कतक कंप्यूटरी पे देखे हो गया। हाँ, तो देखे है का? खतौनी निकाले, खतौनी दिखा दी, बस उहे बात जिन करा। नाव गाँव नहीं ना। एकर माने तोहरे नाव गाँव है, तू हमार ले लेबे। अहन तो तोहरा बेटवा नहुक नाव चढ़े, बतावत यह तू बहुत। नाव गाँव सब चढ़ा बा, ऐसे ना हो, सब तोहरे नाव बा, तो हमरे नाव बा, बराबर, बराबर के। लेकिन हम कहत है, तोका जरूरतिया का बा, इतनी मगज मरिया करे क्या? हमका बहुत जरूरत बा। उहे जरूरत है, जौन बिटिया के दे गया है बांध बांध। बोलू जिन, अच्छा, बस फालतू दिमाग जिन खराब कियो। हमार बिटिया का चढ़त है, हम चाहे जेका देई, मंगता के देई, साधु संत के देई, नहौने दर्शन जाई देई, बिटिया बहनिया है उनका देई, भूखा दुखा के देई, तोहरी मेहरारू से मांगब इतना लइके नस के। तोहार केहू हाथ पकड़े बा? हाँ? और अब खेत से भगावत या घर से भगावत या यहाँ झूलनी झुला दे, तो का पाओ? उहे आ गया, ई खूब लड़त जा, हम जात हई। तहन बढ़ाए यहाँ। हाँ, नहीं, हम जा। जा। जा रहे मुगल, जाबे कहाँ? का बा, का बा? एक कह जा शांत रहे, हमसे लड़ाई जिन। शांत ना रहा, बेरन ना आए, बस जितना कहब उतने होए। आवे के ना चाही बेरन। आवे के ना चाहे तो बेरन खेते में लागू ना आ सका। ई हम बहुत और लागे ना, चल, देखी कई बारी कि हम बैठा तू शांति से बस ही। ना बैठब, ई के साथ हमसे लड़ाई, ओका दोबे कौआ खान। का दोबी ओका, ओका दोबी तोहका। तू ही सब करता। हम सब ना करता ही। हाँ, धान लगावे के बारे हमसे लड़ाई के हैं, हाँ, घरे से निसार देंगे। आवा, निसारू हम नसकत। माई। का? पैसा दे दे 50 रुपया। का करबे? दाढ़ी बार सेट कराऊ। एक दिन तो लइ गए हवे, सेट नाहीं कराए, ओका गप्पा के लिए हट, माई से मांगे आया। आ, एक दिन सेट कराए, फिर बाढ़त तो। आ, तोहार महतारी हमका घरे से निसारत गया है। अरे, उ तो हाँ, उनका काम आपका हुई, हम हो पिसबू। हाँ, और आई के बेटवा तू हूँ आया। अरे, तो दे दे पैसवा। का करब्या? बतावत तही। रोज रोज तोहार दाढ़ी सेट होत है। कहाँ, 10-15 दिन तो होइ गया। दे दे माई। ना दे, हट जा यहाँ से। तोर माई, तोर बाप, आ तै सबके एक राय है। हमार फुसलाए फुसलाए ले ले, अब खेत बा उहौ ले ले। तोहर महतारी कहत रहत हो ना, घरों से निसार देबे, आ तू रुपया मांगे आया है। जा, चला जा। का भा, कौनो बात भा का? बेरन डावे कहे खेते में, कहत यहाँ ना डाउ, ना लगाओ। काहे के इतना परेशानी न होती है? हई हम सब करब आराम से, तू बैठी यहाँ, खा दुआर रखावा, का जरूरत है? तोहार दुआर रखावे के तो हम हबे यही। अरे, मतलब, बैठी रहा वहाँ, काहे के मतलब, दू इतना खाई के है, परेशान यहाँ, 1 बीघा लाइक का करबू, अटक के मार के? उहे 1 बीघा तो सबकी नजरिया पे बा, जाने? हम ना, हम केहू के देबो ना, ना पैसा देब, ना खेत देब, हमार परती पारा रहे भले, लेकिन भाग जा हमरे लगे सब। पगला गया तू बुढ़ाई दाम। कुछ ना देब केहू का। उहे कहत ही। हाँ, कुछ न देब केहू का, न खेतवा देब, न रुपयो देब, कुछ न देब। जा, जा। माई, माई कह के फुसलाए, फुसलाए हमार लाई ले, आ इनके महतारी कहत या घरे से निसार दे। माई पैसा देबू ना? नाही, ना देब। इतना जौन कहा तू करत रही, पानी सानी धरत रही है। हमहू बहुत दे देई थे। का हुआ और टाइम नहीं। कुछ ना बताओ, यहाँ केस बेरन ओरन का। अरे छठिया गई है, चला उठा इनके लगे से। हाँ, जा, जा, भाग जा, हम गंधात आई, भाग जा। ये दुनिया कहानी है, चला, जाए दिन के खेत में कुछ करे। जिन जाए। करे अपन अकेला। नाती आए, ओका उठाए के लेके चली गई। इतना इनकर जोला बड़ा के होई गया बा। ए भैया राम बढ़ाए यहाँ, ना तो बुताई जाती। जाने? का बा रे हमारी माई? चीज हमारे, हमहन के कहत यहाँ घरे में ना रहे देबे। आखिर हम कहत ही शांति रह। तो एको आखिर बोले है कि हमारी माई काहे घर में ना रहे देबे? सुना, पहले बात सुना। का सुनी, फुसलावे आया। तू तो अपने उ करे लागत हूँ। बोला जिन। मेहरारू के कहते बोले है तै। बात सुनबू, हम कहत ही बेरनिया डाउब। तू काहे बरे परेशानी है? ऐसे हम का कहते, कहे के तनी बेरी हमार दिमाग खर्चा के है। हम कहत ही उहो तो चरचराती रही, ओका हम डांटी तो चला जौन करत गया है, उहो न करे। अरे तनी समझा करा, सब देखे के परत है। तोहका काहे न तोहार हर सलिए लागत है ना, सब कुछ होत है ना तोहार। ती हमरे नाती के काहे के भगाए से? अरे नाती के भगाए से नात तोहार भाग नहीं गवा। समझू? तुहन पानी जावत है, ओका ना पानी जावत है। का करी माई, परिवार चलावे बरे कुछ न कुछ तनिक सुने सहाय के परत है। तू तो जानती यहाँ सब अहन तो सब तोहरे। सब हमारे हैं, तो वैसे सब हमारे, हमारे तो सब आ। अरे सबा तोहरे तू है, हाय हपा सब हमारे या, हमारे याद का करबू, ओका लइके जाबू का तू? केहू लइके गा कि हम ही लइके जा? फिर का परेशान रहत? तो हम परेशान रही, कौनो बेजा कहत है, हमारे जवन दुई पैसा रहे, धरा रहे, तू कब हमारे गए पर तोहन लइके तो होए। अरे हम तू बातें नहीं समझ, हमार कहे के मतलब है, अब तू सब चीज से बिटिया बियहू, बेटवा बियहू, सारा कुछ घर दुआर सब कुछ जौन बन गया, सब कुछ कइ लिहू, काहे बिना तू परेशान रहत हू? जब तक श्वासा, तब तक आशा। अरे श्वासा आशा वाली बात छोड़ा, समझू? अब चुम्मा हम ही कहत रहे, जौन परुवाला धनवा बे धरे ही, नवे बियत लाए रहे है। और खाऊ में चौरो नीक है, और महकबो करत है, कहतू त उहे वाला डाल देई। नाही, उहे लियावा, नवा लियावा, पुरान न डाल। पैसा न होए, हम पैसा देब। पैसा से बात ना करत ही, चौरा ही नीक होत है। उहे धनवा लियावा, नवा लियावा। नवा ले आवा, पुरान हाँ, नवा लियावा, पुरान न डाल जाई। अरे, हम कहत ही तोहार इहे कतो सुन ले होबू कि नवे बेरन डावत नीक होत है। हाँ, नवे बेरन। जय राम चाचा। जय राम, जय राम। कस भैया, कैसे हो? चाचा, बहुत बोलचाभर सुनात रही, हमके चली देही का होता है। बोलचाभर मतलब तोका सुनान, तू उहे पता करे आया था? हाँ, हमके चली देही का होता है, का नहीं होता है। और माई? हाँ भैया। का बा होता है ई सब? का होता है तो घरे का बात बात कही होते रहत है। अच्छा। और चाचा, का होता है? अरे सुनत तो वह का होता है? कुछ बाँट बटौल वाली बात होत रही। बाँट बटौल तोहरे काने, मतलब, तोहार कान तो बहुत तेज है। अभी नहीं बैठा रहे, सुनत रहे, हम चला आए, हमके ए, कहाँ आ गए हियाँ? हैं? ए? अरे हियाँ ही आए, हाँ, और का? कैसे आया हो? अरे भैया, चल के आए पैदल। वो ना, हियाँ हमरे दुआरे तोहका का जरूरत है आवे? अरे भैया, बोलचाभर सुने चला आए। दुआरे बैठा जिन द्या। का बतिया? ए, ओमे के मनई हन, एक खटिया बैठा था। हाँ। ए बैठ गए दो दिन। हाँ। दो खटिया होई गए। उनके किए जौन भाई दो, उन्हन बीचे नहीं सब कला रही। कहो, तू इतना जौन ते चापता रहा? नाही चाचा। नाही के मतलब का बा? अरे हम एतरा नाही ना। के तरह हा ओका बतावा। अब चाचा देखा, इनका सुनेन झगड़ा तुरंत का जरूरत रही तोहका आवे की? तबे हियाँ कहा था कि बाँट बखरा। तनी सेट कर दियो हमें। अरे चाचा बैठा रहे, बोलचाभर बा, हाँ। मारपीट होत गया है। खाली बैठा रहन, चला लकड़ी न लगावा। अबे तक ए बोलचाभर पर रहन, बाट बखरा पर कहत हम मारपीट पाई, देख ले। हम कहे चली देखिन ना, हाँ। कपार फोड़ रही है, बचावे चला आए हम। हाँ, घरे में मतलब बात होत गया है, इतना सब चूतिया, हाँ। अब हम इनसे कहते पाँच फेंके के है, टाली है, तो इनके समय ना रहे। खाली बैठा हाँ, तनिक बात सुनिन, चला झगड़ा करावा। अरे भैया, गाँव देश आ, सब मदद करी थे हम। हाँ। हाँ। तो वही जौन गोबरा है। उहे तो कहत ही। उहे धनवा खेतवा में भैया भियान सबेरवा जौन ते बाहर रेड़िया टाली है, वही से अपन भरवाए के। सुनता मान खजुआवा। तो चाचा टाइम ना है ना असल में, कतो जाए के हमका कल। आज खाली यहाँ झगड़ा उगड़ा करवावत हो, करवा टाइम ना है आज। तो तू हमरे दुआरे जिन आया आज के बाद, इहो जान ले। ठीक है ना? उठा का बाही बटोरता, निकला जल्दी। ना हुआ यार चाचा। जा बे, जा। इनके काम ही है यार। पिचाली बात। केहू के अपने दुआरे से भगावे के न चाही। नहीं, हमको लागत बैठ के इनके कुछ बता। हाँ, हम तो बच्चा ही सिखाए यहाँ। ये और एको दिन बैठा रहा है तोर लगे? हमें लगत हमेशा ही बैठत रहत है। वही कला है, समझिन न पाई है, वो इस तरह बा। हम कहत ही माई, तू ओसी कौनो घरे के बात ओसी जिन करा किहू। उ इतना चाप्टर मनई बा कि जेकर नहीं, बहुत सही मनई बा की। तो लगबे करे जे, मतलब, कहन ना एक उ दूसरे के थोड़ी उ करिहें। ये समझिन न पइहें ना, यार। उहे या बोलता है, हम कही कहाँ से इतना सही है, उ कहत रही और कभो ना। का करे ओसी जौन ते फालतू ओका बैठावत हूँ? अरे का भा पहले दुआरे बैठे तो। ओका आज के बाद अपने दुआरे जिन बैठाऊ, समझ? अरे ये थोड़ी क्यों बात है, का भा बैठे तो लड़के हुआ। अच्छा, तू ठीक है, एक काम किया। हाँ। एसी ना, हाँ। कौन तो कौन तरह फुडुर बुडुर कैले जना, ई जो ना तय हो जाए, बातचीत हो जाए ना तोहसी, हाँ, हाँ। तब ई अपने दुआरे ना आए। मतलब झगड़ा कर ली। झगड़ा का मतलब, हाँ, अब हाथ कैले कौनो उम्र दिक्कत ना है ना। ऐसा तो आदमी से ऐसे रहे तबे ठीक है। नहीं तो घरे में होए, इनसी न होए। अरे यार, ये आइके भिड़ा दे, अब देखत तो है, इनके बरे तू तो एकदम बहुत नीक है। और का? चला हम जात ही, हम बेरनिया ले आउब, डाय उठे यार, ये बिना मतलब के जौन तो तोरे अम्मी से का जानी का बरे बहस करे लागत ही। जो हमार करत हम बहस न करी। कमवा सब होत है यार, जे समझते अरे हम ना। तो हरदम जुटत वही। जुटा है तो हम कहाँ कहत है कि नहीं, नहीं, उ हमका कैसे तड़ाका जवाब तो है महतारी देहे से। हमका काहे घरे से निसार दे? अरे निकार ना दीस घरे से, तोका कहत यह तो निकार ना दी। करम बहुत फर्क हो। हम सब कतो चला ना गा ही। मुँहे पे बोलो भाई ना भाई। मतलब हम लाई के लाठी ओका पीट देई, मार देई, तब ठीक है तो। पीठ पीछे तो बोला जाता है। तो मारे के ना कहे, तोहरे मारत कि हमरे दर्द न लागत। चला जाए जा, धनवा डावा जाए बेरनिया बस। जा। चल, नहीं ठीक ले है। 50 रुपया जा बनवा ले दाढ़ी। हाँ, दे, दे दे, दे। दे दे। ये दे दे, इनका सब एक बढ़ाए यार, समझू? दे तो भला, न दे तो न भला। अच्छा, चला, ठीक है, जौन मन कहता हूँ करा।